या खटिया तो बिछाई देहे हैं, हलावा काल खटिया और बिछाई दी, काहे से कि यही साइत हमरे भाई कनी बार देखाई आवत हिन। और रोज केउ ना केउ आवा रहत है देखाई। हाँ, तो कवन पता के कब आई फाटी परे बर देखा। हाँ, तो खटिया वटिया लावा, दुई ठो तीन ठो बिछाई दी महारे पे। आया आज का जानी कथुआ की ताई, या ना क्या महारा पा खटिया वटिया बिछावा बाटई। आई महारा दुआर चिक्कन कई देहे हई, आ दुई ठो खटिया बिछाई देहे हई। आज केहू आए भाई, तो ले आए के बिछाई दिए भाई। कहो लखन भैया, हाँ जो तोहले कुछ बात है भैया, खटिया वटिया बहुत बिछावत बाट्या। ना जानी कहाँ से आई के टपकी परे, ये बुढ़ऊ दादा लंगल टू नहीं की, है नहीं तो खटिया वटिया बिछावत रहन कि हमारा छोटका भाईवा सरकारी नौकरी बढ़िया पाई गवा बाटे। आओ, अब देखा पर देखा आवे जावा करा थे रोज, तो हम कहन लाओ बिछाई दिए, और जैसे बिछाई ना बहन तैसे नहीं आई के लंगल चुटुआ की दिहिनी, है नहीं तो जीव जरी का हमार। कहा लखन भैया, बोला तो नाहीं भाटा, कुछु कहा तो नाहीं है भैया। अरे का कही हो चाचा, अरे हम कहन लावा महारे दुआरे खटिया वटिया बिछाई दिए, आइया हमार छोटका भाई जवन है, नौकरी पाई गवा है, त ऐसा ही है, बार देखा, बार देखा आवत जात रहा थे, त हम कहन लावा खटिया मचिया बिछाई दिए, के आवे के जाए, महारे दुआरे जे आए बैठ जाए अपन, त तू आए के टुआ की दीहा। अरे भैया, हमका वहाँ का ना कहा, हम जेकर वहाँ का दिया थी ना भैया लखन, वह कई काम सब पूरा ना हो जात है भैया। हाँ, हम कौनो बेकार चकार नाई काम करी थी। हाँ, चाहे जहाँ टुआ की दी थी तो ओकर काम पूरा ही हो जात है, कुल पूरा ही हो जात है। ना जानी का इनके बुढ़ऊ के टोके से पूरा हो जात है। हैं, नहीं तो कहत है, हमारे टोके से पूरा हो जात है काम, सब पूरा ना हो जात है काम। हैं, जैसे जान पड़त बा, हुए पंडित हुए, पोथी खोल के आया है, काम सब पूरा ना हो जाए। हैं, नहीं तो। चला ठीक है भाई, बुढ़ऊ दादा सब पूरा ना हो जाए तो बढ़िया ही बात है। ए, नहीं तो लंगलू हियाँ गोला फैलाई घिरावत घिरावत गोला हियाँ आके पहुँचे। महाराज हमारे यहाँ का जानी कौन जरूरत बा, है नहीं तो रहो हो वैसी वैसी बात है। ए, बुढ़ंचू का जानी का लिए दिए हमारे महार पे आज फाटी परी। तू आके दीन। है नहीं तो। आजू केहू बार देखा लेके आवैया रहे, एक जने आजू बार देखा लेके आवैया रहे हमारे छोटके भाई की ताई। अब बिछावत रहन खटिया मचिया, महार दुआर चिकन करके आके बुढ़ंचू टुआ की दीन। है नहीं तो। आ ये ताना जे बड़ा होइ जात है, वो ताना कि यहू का नाहीं चीन्ही पावत। ए, रहे तो जात रहन वैसे हम कहन लावा। पूछ लिया कि जी हाल चाल। आओ, देखा था, केतना बाल्टी बाल्टी हाँ कहता है। है जात हन हम चला जाब। ए, नहीं तो चाहे केहू हल देखावे, चाहे केहू बल देखाए आवे। हमें काउ दिए के बा, काउ दिए के बा, का हमें शादी करे के बा, बियाह करे के बा। हाँ, नहीं तो चली भाग जाइए अपने घरे। अरे वाह, बड़का बेटवा हमार बहुत होशियार बा भाई। देखा आज हमरे छोटके बेटवा को बार देखाई बा। आ देखा हमार बेटवा हमारा दुआरे चिक्कन कइके खटिया वटिया बिछाई देहे है। कहो बेटा, तैयारी कइ लिहा है? हाँ बाबूजी, हम दुआर वहाँ बहारे न, हम कहन लावा खटिया वटिया बिछाई दिए। आओ, ऐसे आई तो छोटके भाई कनी हरदम बर देखाए आवा करा थे। वही के मारा जाने बाबू, हम कहन लावा हमार दुआर बहार टहार के खटिया वटिया बिछाए रही, जे आवे कम से कम खटिया बैठे तो। हाँ, हाँ, वो तो ठीक है बा भैया, वो तो ठीक है कि है, हमार दुआर बहार दिया और खटिया उटिया बिछाई दिया, लेकिन जा बड़की पतोहिया से कह दिया, चाय वाय पकौड़ा उकौड़ा बनाए के रखे रहे, बर देखाए आवत है। अरे तो बाबू, बर देखाए आवत है अपने छोटके भाई के दिया खटाई, तो कपड़ा उपड़ा पहिर के तैयार हो जा, यही से पहले रहबा। अब देखिए तो कहिए, हे देखा बाप, बेटवा सरकारी नौकरी करत है, बाप हे देखा, मजूर दरहा खान रहत है। चला बाबू, कपड़ा उपड़ा पहिर लिया, नहाए धोए के तैयार हो जा। हाँ, चला बाबूजी, कह दिए, मलकिन से कह दिए, पकौड़ी उकौड़ी छान दिए, चाह वाह दिए, भाई रहा, आवत होइहैं। अरे बड़की पतोहिया, हमार कुर्तावा कहाँ बा, पिलहका वाला? अरे बाबूजी, पिलहका कुर्ता प्रेस उरेस कइके धरा बाटे। लावा दुलहिन पहिर लिया, आओ छोटके बेटवा का बार देखाई आवत है आज। आओ चाह वाह बनाई लिया, पकौड़ी उकौड़ी छान लिया। अरे मलकिन, अरे छोटके भैया के बार देखाई आवत है, देखाई आवत है। आओ कहाँ बा कुर्तावा हमरे सब कह दिया, हमरे सब नहाई धोई के पहिर वहिर के चिकन मुकन भवा रही। अरे या भौजी, ये भौजी, चाह पत्तिया कड़क वाली कहाँ धरी बाटे? ये बिट्टी, चाह पत्तिया का करबू कड़क वाली? अरे भौजी, आज छोटके भैया के बर देखाए आवत है, तो कड़क पत्ती वाला चाय डाल के चाय वाय बनाए के रख लिए। ठीक बा बिट्टी, हमें पहले से पता रहा, हम कड़क पत्ती वाला चाय धई दे है, पाकत ही बाटे। आओ, लावा बंधा बंधा काट लिया, बंधा के पकौड़ी उकौड़ी छान लिया जाए। धई दे है भौजी, चाय पे पाकत ही बा। ठीक बा, हम जात हैं बंधा ले आओ, हंसिया ले आई और काट डारी और पकौड़ी उकौड़ी छान के धई दिए। हाँ ठीक बा बच्ची, पहले इनके सबका दे दी कुर्ता उर्ता, जाए नहाए धोए के पहिर वहिर लिए, बढ़िया तैयार हो जाए। हाँ, हाँ, दे दे भौजी, भैया का बाबू का दे दे कुर्तवा, लाइके कुर्तवा दे दे, और जाए दोनों जने नहाए धोए के पहिर वहिर के तैयार रहे। और तहलो के अरे अपने सब पकौड़ी उकौड़ी छान दिया जाए। या भौजी, या भौजी, अब रहाई दे छाने का, इतना हो जाए, इतने में खाए भरे कई जने हैं, और दो तीन जने हैं, और कितना मनई हैं, और रह जाए ऐसे करे हम तेलवा, जब कम पड़े तो गरम गरम छान दे। हाँ, हाँ बिट्टी, सही तो कहियो, अब इतना छान दिया था, अब रह दिया था। अरे हे चाचा, लड़की वाले आइ गए। अरे, अरे, चला भैया, आइ गए, हमरे सब आइ गए। देखियो दुलहिन, कहाँ कपड़ा वाला, हमरे सब नहाए नहाए तैयार हो जाई। अब आइ गए बार देखाए वाले। काम सबके ओके कइ दिया था। लिया बाबूजी, एमा तोहरे तीनों जने के कुर्ता बाटे और पैजामा बाटे, तीनों जने अपन पहिर लिया। एमा नीलहका बा, पिलहका बा, हरियरका बा, गुलाबका बा, ललका बा, जौन जेकर मन कहे पहिर के तैयार होइ जात जा। अच्छा, तोहरे सब, हमहू बच्ची चाय पकौड़ी लेके आवत हई। अरे बाबू, रखत का है, बैगिया जब पाइ गया, चला अपने सब पहिर वही लिया जाए। आओ, कहाँ का भैया, छोटका भैया, आवा तैयार होइ जा पहिर के। हाँ, चला भैया, तीनों जने पहिर लिया जाए। चला उतरा भैया, ये तैयार घरा। जय राम समधी जी। जय राम, जय राम। आवा बैठा। ए भैया, खटिया वाला आवा, आइ गए इनके सब। जय राम। जय राम भैया, जय राम। बैठा, बैठा, बैठा जा। या भैया जा, बताइ दिया घर से चाय वाय पकौड़ी कौड़ी लावे दिया इनके सबका। ठीक है भाई बाबूजी, हम जात हई, ले आई थी। लिया, लिया जइहा। अबहीं गरमे गरम बा पकौड़िया और चाय और पकौड़ी खात पियत जा। अरे भैया, वनहु ताई लेके आवा, समधिउ ताई। अरे लिया, लिया, तोहरे सब खात जा, हमरो ताई बे आवत बाटे। अरे खात जा, पियत जा, का करे ताकत हा। अब ऐसा रह जाई पकौड़ी वकौड़ी। अरे हाँ, खात हई, पियत हई। आओ, लड़कवा ना आए, बोलावत हया। देखत हया बाबू, लड़का देख आया है, केहू का हाथ टेढ़ बा, त केहू का गोड़ टेढ़ बा, आ स्कूटी लइके आया है बाबू, लड़का देख है। हियाँ ना बियाह करा जाए, अपना भैया सरकारी नौकरी करत है, तो इनके हियाँ से बियाह करा जाए, का दे सर? हैं, देखत है बाबू, टकला बा एक ठी त एक ठी, ऐसा बा बेंचा, एक ठी का गोड़ बेंचा बा, एक ठी हाथ बेंचा बा, ससुर आया है, लड़का देख है। अरे, अपने मुहारे दुआरे केहू आइ जाए, तब ओके खातिर भाव करे के चाही। चाय पियत जा, पकौड़ी खात जा। अब काव देखबा, लड़का काव देखबा? अरे, तुहें खुदै समझे के चाही। ये सा लड़का देखबा तब कुछ लियन दियन पता बाटे, काव दिया बा, काव ना दिया बा। नहीं तो चला, यहीं मुँह देखा, मुँह उठाए, लड़का देखा है। अरे, हमार बेटवा सरकारी नौकरी करत बा, इनके किहाँ बियाह करब अपने बेटवा का, हाँ, नहीं तो। बहुत बढ़िया पकौड़ी भाई बनी बाटे, बहुत मस्त पकौड़ी बाटे। का जानी कहियो पकौड़ी वकौड़ी अपने घरे खात पियत है कि नाहीं खात है, बहुत बढ़िया पकौड़ी बा। कहूँ पकौड़ी बेकार रहत है? नहीं तो माना इतना बढ़िया टेस्टी तुम्हारा पकौड़ी बनावत है, कहत है बहुत बढ़िया पकौड़ी बनी बा। बढ़िया नहीं तो का हुआ कौनो लंजू पंजू है, वैसे पकौड़ी बनाई दियो। हैं, नहीं तो। नीक तो बा, चाहिए हो, बहुत बढ़िया टेस्टी बा। लागत हमारी जान, ये सब चिरकुटई हुआ आया है, कहा जाना। लत्ता हुआ एकदम लत्ता। कहूँ चाह बेकार हुआ था, पकौड़ी बेकार हुआ था। हैं? इनके हियाँ हम बियाह करब अपने बेटवा के, बतावा। हाई फाई लड़का हमार पढ़े बाटे, और नौकरी सरकारी करत बाटे, करोड़ों रुपया रोज गिनत बाटे। इनके हियाँ हम अपने बेटवा के बियाह करबे। हैं? अच्छा, चाहिए नीक बा, पकौड़िया नीक बा, खाए पी लिया जा। आओ, तब के चला, चली चला हुए। दूसर गुइंडी आवत बा, बा देखाई। जल्दी खा पियत जा, चला अपने घरे। अरे भैया, ई तू का कहत हया? अरे हमरे सब तो आए रहन लड़का देखाए, आ तू देखाउबा माई किया लड़कवा, आ कहत है चाह पानी कइ लिया, चला अपने घरे। का बातचीत करी? अरे हमरे बराबर में होते तबो बातचीत करी तुमसे। का बातचीत करी, का अपन लड़का देखाई? हम खुदै देख लेहन तोहरे सबका। तो तोहरे सब समझ जा कि नाहीं पसंद है तोहरे सब हमका, तोहार लड़की का पसंद होई, का दिया बातू? उ तो बतिया तू सही न कहत हया। दाई वही ना पावा जाई, हमरे सब बड़ा गरीब मनई है ना हमरे सब। अरे उ तो हम देखते हैं कि गरीब हया। चाह पानी पिया भैया, हाँ, अपने मुहारे जे आए जाए ओके खातिर भाव तो कराइन का चाही। हाँ, तो हमरे दुआरे आए हया, चाय पानी दे दिहन, खाई पी लिया, अब चला भैया, राम राम। आओ, बार देखा, बारे दूसर जने आवत हैं, चला तोहरे सब अब। तब फिर चलत हई हमरे सब। हाँ, हाँ, चला, चलबा न का, यहीं हमरे हियाँ डेरा डारे रहबा। जब कहत हई कि दूसर जने बार देखा आवत हैं, त चलबा न का, यहीं डेरा डारे रहबा हमरे घर। कंकाली होई गवा है तोहरे सब। अरे चला भैया, कंकाली फंकाली बनावत हैं, चला कहूँ दूसर देखा जाए। का बिटियावा बियाह करे बिना ना परी रहे हैं, नहीं तो चला हियाँ चिरौरी करे आए हया। हाँ, हाँ, आवा बड़का भैया, आवा, चला जाए अपने सब। ससुर एक से एक मनई आवत है, पानी बन के आवत है, हैं नहीं? केहू को हरी मुँह टेढ़, तो केहू को हरी हाथ टेढ़, केहू को हरी गोड़ टेढ़। वैसे इनके ससुर के बिटिया वही हुए के शादी करे अज्जे हियाँ। अच्छा, चला, चला भैया, कह दिया चाहिए पकौड़िया फिर से बनावे, दूसर बार देखा आवत है। ठीक है भाई बाबू, जात है, हम कह दी थी मलकिन से। मलकिन, या मलकिन। का हुआ मालिक? देखी देवर जी का पसंद की? है का देखी है मलकिन, कौनो के हाथ टेढ़ रहत, कौनो के गोड़ टेढ़ रहत, दुई मिला आए रहे ससुरे, वैसे चमर मांगता वाला खानी, उनके यहाँ बियाह करा जाए। आओ, देखत या, अपन हमार छोट भाई जौन है, सरकारी नौकरी करता है, तो इनके यहाँ शादी करा जाए, जौन आए रहे ससुरे, बोले सहूरे ना, तमीजे ना, ना, बैठे उठे का सहूरे ना, ना, आओ, शादी ना फादी करे इनके यहाँ। अच्छा, ये मलकिन, चाहिए फिर से चाह बना दिया, पकौड़ी बना दिया, अब दूसर जने आवत हैं, बार देखा। ठीक बा, चाहिए भाई रे, हाँ। हाँ, चल थान पकौड़िया झटपट छान दिए भाई। लगाई दिहिस, देखी तो केकर फोन आए। हेलो, हाँ माई। हेलो, हाँ बिट्टी, और सब ठीक ठाक बा बिट्टी? हाँ माई, सब ठीक ठाक है ये बा, लेकिन ये बा कि हमारे देवर जी जब से सरकारी नौकरिया पाई गए हैं ना माई, तब से दिन भर में 50 जने बरदेखे आवा जावा करा थे। हाँ, तो एक गुइंड आए, तो एक गुइंड जाए, जाने माई। आ यही में हमारे जीव का आफत ही होई जाती बा। दौड़ के चाह बनाई, दौड़ के पकौड़ी छानी, दौड़ के खाना बनाई, आओ दौड़ के बर्तन माजी, पोछा लगाई, झाड़ू लगाई। रख माई फोनवा, आओ बाद में फोनवा करब अब कुछ देर के बाद। चहिया धरे आई पाकरी बा, आओ पकौड़िया छानी, आवत है बरदेखा। एक जने अबहीं के गए, देख देख, और दूसर जने आवत है। चला ठीक बा बिटिया, बनावा खियावा। अरे, तई तमाम होइ जाए, शादी बियाह होइ जाए बिट्टी, तो आराम पाबू देवरनिया आए तो। जा माई तहूँ जैसी है। आ जब सदिया होइ जाए हमारे देवर जी के, आ देवरनिया आए हमार, तो काहे ना कमावा करे? काम वो तो करे है, ये आराम मिलबे करे माई, तहूँ जैसी है। अब एक ताई तो मनई शादी बियाह करत है, ई शादी कई के लाई तो कुछ काम बूता करे, आराम मिले, तो काहे ना करे काम बूत? अच्छा माई, चहिया पाकि गए, अब हम चलते हैं पकौड़ी छाने, रखो, बाद में करा जाए फोन वोन, बातचीत बाद में करा जाए, बरदेखा आवत है, पहले उनके इंतजाम करे चाह पानी। हाँ, हाँ, बिट्टी बनावा, दिया, पकौड़ी उकौड़ी छान छान दिया, दे रहा गरम गरम चाय पकौड़ी बना बना के तरह जने आवे सबका। अरे माई, जब से हमारे देवर बाबू नौकरी पाई गया है ना, तब से दिन भर में हजारन बरदेखा आवत है। और जाने माई, अब बुढ़ऊ कहत है हमरे, और ई मालिक हमरे कहत है, ये सत्य से घरे शादी ना करबै, बढ़िया वीआईपी घरे शादी करब, बढ़िया वीआईपी पतोह आए घर में हमरे, बड़े घर के रहे, वीआईपी पतोह रहे, और दान दहेज मिले, ढेर बर्तन कुर्तन मिले, सब रुपया पैसा मिले, सब चीज मिले, और दहेज बियाह करी है, जाने माई। आ नौकरिया सरकारी पाई गा है देवर जी, तो यस तस घर हियरा जाए, जाने माई, बढ़िया स्पेशल घर हियरा जाए, बढ़िया बड़ा घर हियरा जाए, जबर दिए वाला रह जइहा, का कहथिन, दहेज वहेज खूब तगड़े में दिए। ठीक है भाई, बिट्टी दिया खिलिया, अब तहार देवर जी जब सरकारी नौकरी करत हैं, तो जबर हियर के कराइन के परे बिट्टी। हाँ, वही तो माई। रखो फोनवा, बाद में बतलावा जाए रतिया वतिया के। चली इलायची दाना डार दी चाही में, आ कड़क पत्ती डार दी। बढ़िया स्वादिष्ट चाय बनाई, आ बढ़िया चटपटेदार चली पकौड़ी छान लियाई। आ जइहा जवन आज आवत है दोहरौनी बरदेखा, हमारे देवर बाबू के पसंद कइ लिए, आ बढ़िया तगड़े में दहेज वहेज दिए, आ शादी तय होइ जाए, आ हमारे देवर बाबू के शादी होइ जाए। आ चली झटपट एका करी, दाना पानी कराई उनके, सबका आवत है जवन, आ अपन देखभाल करत जाए सब जने। आओ जानियो जिज्जी, आओ बिहान बसंत पंचमी हटे, तो बिहान बसंत गड़े, आओ हल्का बटुअल जाए। हाँ तो बड़की जिज्जी और छोटकी बच्ची और चाची, तोहरे सबके हियाँ बिहान जो हल्का ना बटुअल जाए, तो सब जनी चली आओ हमरे गाँव में हल्का बटुरवाई लिए जाओ। हमरे गाँव में हल्का गड़त है, बटुअरा जात है। हाँ, चली आवत जाई। हाँ, तो बड़का भैया, बड़की भौजी, और चाची, और बड़की जिज्जी, और छोटकी बच्ची, जे जे वीडियो देखत यहाँ, सब हमरे गाँव बिहान चला आवत जाए, सब जने चला आवत जाए। और बढ़िया हमरे गाँव में हल्का गड़त है, और खूब बड़क के हल्का बटुअरा जाए, गाँव भरे मांग मांग के, और सब जने चला आवत जाए। और हल्का बड़क के बटुअर लिया जाए और दिवाली के दिन बढ़िया तगड़े में हल्का जले। हाँ, तो वही में फिर मटर भूजा जाए, आलू भूजा जाए, और जेकरे पुरान गंजी वंजी रहे, गंजी ले आए, भूज लिया जाए। और होली के दिन होली खूब जम के होली खेला जाए, सब जने मिल के होली खेला जाए। हाँ, तो सब जने चला आवत जाए, बिहान भुलाया ना केहू जने जे देखत होए वीडियो। हाँ, मतलब भुलाइन गए भवानी के जाए। चहिया पाक गए हुए, चली करैया चढ़ाई, आ पकौड़िया छानी झटपट, आवते हुई हैं, बनाई सब जने आए पहुँची गई हैं। आ ये हमार पकौड़िया न तैयार रहे हैं, नहीं तो। होली के दिन होली खिली जाएगी, रंगों में रंग मिली जाएगा। होली के दिन होली खिली जाएगी, रंगों में रंग मिली जाएगा। होली के दिन होली खिली जाएगा, दुश्मन से दुश्मन मिली जाएंगे। बिहान हल्का जब गड़ी जाए, तो होली एक महीना 10 दिन रह जाए, तो जान लिया बिहान से फागुन शुरू होइ जाए। हाँ, तो फिर गाँव गाँव मनी सब फगुआ गावे के शुरू कर गई हैं। जौने गाँव में देखा, वही गाँव में चारि मनई ढोल लेके बजई हैं, फगुआ गई हैं। हाँ, नहीं तो। अब फिर यही लागे चलत हई हम बिहान के संती आज एक कड़ी गाय लिया, तो के फिर बिहान गाउब। हाँ, नहीं तो। नीली पीली हारी चूड़ी भारी बा डलरिया, जेकै जवन मन करै पहिरै गुजरिया, जेकै जवन मन करै पहिरै गुजरिया। जा भौजी, तहूँ जैसी है, हुआँ बरदेखा आइ के मोहारे पर खड़ा है, आ तू हियाँ बैठ के पकौड़ी छानत यहाँ फगुआ गावत यहाँ। अब आई तो बसंत बिहान करे, अरे भौजी, तैं आजे फगुआ गावे लागिस। अरे बिट्टी, अरे बिहान बसंतवा गड़े, त उहे हमरे ध्यान होइ गवा कि बिहान बसंत गड़ि जाए, त सब चारी ओर फगुआ गावे लगिहैं। त जानी बिट्टी, आ हमरे मन पे आए एक लाइन हमहू गाइ देहन। आइ गे बरदेखा बच्ची, आइ गे बिट्टी। चला, चला, पकौड़ी चाय लेके चला तब। चाय बना के रखे, पकौड़ी छान ले हैं। चला तब फिर लेके चला जाए दोनों जनी। हाँ, तो हमरे देवर बाबू के बरदेखा आइ गया है सब जने, और लेके जाई उनके सबका चाय पानी पियाई, और ओकरे बाद देखा कम परे तो फिर छाने वाने के परे। हाँ, तो अब आज के वीडियो बस यहीं तक का बा, मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ, तो भैया और बहिनी, जे वीडियो देखत हुआ हमार, वीडियो का लाइक करा और चैनल को सब्सक्राइब कर लिया, और जौन वहीं लाल लाल घंटी बा, ओका दाब दाब करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।